चली बहिनी, फटाफट काम धाम कर लेई, और का के अब खानो पीनो बनावे के बा। हमार सास अइसन इतनी अच्छी बाइन कि कहक ना। हमार ननद बिचारी आइल बाइन तो जे का के कौनो काम करत ना देतिन, लेकिन करही के पड़ी, का करब? करे ना देतिन, जानत है, आज के 2 दिन बिदु काहे न कहिहन कि हमसे काम करवावत हैं भौजाई होके। सही है बहिनी, ऐसा कजरी, ऐसा धान सबका रोपात है, तो एक हके कजरी, तो देखे, अच्छा, मेरे कजरिया आवत रहल है, कैसे कजरिया है वो बतावत है। हाँ, सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। सोने के थाली में जवन बनायो, सोने के थाली में जवन बनायो, सैया मोरे जेवै अटर के छैया, हम जोगिनिया बनबै ना। सैया मोरे जेवै अटर के छैया। का हो छम्मक छल्लो? के हो? अरे बहिनी, ना चिन्हत हऊ? हम गाँव भरे के समझ ला, सभी हमार नाम गाँव बा, तू ना हम चिन्हत बा, के बा? ए बहिनी, हम तोहर दीदी ना चिन्हत है, जानू। आई हो माई, ये गाँव का पूरा बच्चा बच्चा हम जान, तू हम जनबा ना करलू। ए बहिनी, कभो हम बाहरे भीतर निकलबा ना करे, त कैसे तोहर जानब? आपसे चिन्ह ला, अब आइल बाइल। और बतावा दुल्हन, ठीक ठाक बाऊ? ए दीदी, हम तो तोहर चिन्हता ना है, ते नाम गाँव बतैबू तब ना। अरे हमार नाम सीमा हउआ, सीमा बनारसी। अच्छा। हाँ, जान गइलू ना? त हे देखा बहिनी, तू कैसन गोबर में इतना, ई तोर हाथ के मेहंदी ना छूटल, इतनी नीक, इतनी सुघर का भगवान तो फुर्सते में गड़ौले बा। ए बहिनी। कैसन तू गोबर हाथे के उठावत मेहंदी ना, हाथे कैसन ना कि ऐसा लगा ले रहे, मेहंदिया घरवा में रहल ना, हमका कि लगते लगा ले, तो वो लगाए रहे हैं। अच्छा। अब गौने दुल्हनी, अब तो कदा आए गए। लेकिन भाई, लेकिन गाँव ऊपर तोही बा, बड़ी तहार नाम भलल कि उनका पतोह बड़ी सुंदर बा, बड़ी सुंदर बा। हकीकत में बहुत सुंदर बाऊ, कहा के त न चाही। एक देखा नौ सिंहा बाऊ, ऐसन बात त ना बाटा, बहुत बढ़िया बाऊ। अच्छा, ई बतावा, तोहर बुढ़िया का करला हो? बूढ़ा हमार का गए, मम्मी हमार घरे में रहत है। बा मोरी माई रे माई, आज तक हमार बूढ़ा सुना बर्धन मतिन काम करनी बहिनी, हमा न बनावा देलिन न। अच्छा, ई गाँव में कुछ सुनलू है? अरे दीदी, हम का सुनब हो, हम तो खुदा देखत हो, घरे से बाहरे जाबा ना करी। अरे मोरी बहिनी, गाँव भरे में इतना हेतखा पूरा देखत भाई, हर घरे घरे में सबका पतो अपने सास से ई झगड़ा करत बाइन, ई झगड़ा करत बाइन, एकदम समझ ला कलजुग छूले बा। तू कैसन बाऊ बारी की चूल्ही बर्तन गोबर करत बाऊ? आज के जमाने में तोहा पता केहू का सास ननद ना कहलन, सास ननदा ई घर नंदा। जौने घर में सास ननद रहली ना, ओकर मालूम बा एक जिल्लत के जिंदगी चलला। हम अपने बूढ़ा के हड़का के रखीला, डरवा के रखीला रानी मोरी। ये ऐसन बात ना है दीदी, हमार सास एकदम गऊ, हमरे महतारी के ना मानत। अरे चुप रह तू मोरी बहिनी, केहू का सास सास ना हो सकली। भले से तू थुआ कर। उहा तहार बूढ़ा जाके कहत रहनी, हमार पतोहिया बनावला झूरा झूरा खा लेला। पहले, अरे दीदी, ऐसन बात ना है। हमार सास बहुत अच्छी है। हमरे नंदे के ना ननद आइला बा बिचारी के देखबा तो हम देखा गोबर उठावे आए हैं तो एक खांचा बर्तन लेके बैठ गई हैं। हम मने करता रहे कह गेलो ओथा मानी न ना। तो आऊ पगलाइल बाऊ रानी मोरी, सबके घर का बिटिया पतो जा देखा, आज के वो भाऊ देखा तो काल उतरल आज अलग हो गई। हाँ ते वो मड़ई रहल हवेली बनवा ले, और तू काहे एक से मर तो मर बात मारा तो अलग हो जा। ठीक ये बहिनी के लेके अलग हो गया सास। अरे बप्पा रे। पागल भइलू का? ये हमारे भाई हुआ कि घर उजरनी आई है का? रुका, अच्छा माई ते बुला के लेके आई तो। का कहलू दुलही? ई ना हमार भाई, हमार अकेला भाई हमारा। तोहर नंदिया अपन घर बिगाड़ के आके तोहर घर बिगाड़ के अपने नंदिया के भगावा यहाँ से, कदी रखबू ओके अपने घरे में? ठीक है, हमार बात माना ना, अपने नंदिया के भगा दा। वो तोहर बुढ़िया जितना कुल पैसा कौड़ी कुल वही के देला, ठीक है? ए आजाद, आवाज नहीं चलाओ। ओकर न मालूम हो, कुल उहे देला। आ तोके? ई ना, हमें का देला? भाई, हमार सास ससुर हन, हमार जेठाऊ बा हन, अपन देखत ताकत बन, हमार कौन था बा? अच्छा, तहार जेठाऊ था, तोके दीदी, ऐसन बात कौनो ना। तब कैसन बात है? तू पागल हो, तू अगर चालाक हो तू ना, तोहार आदमी कमात बा, करत बा, कहाँ सास ननद के लेके झेलत बा? उ रानी मोरी दुनिया अपन बना लेत बा, तोहरे मतिन थोड़ी ना। ए माई, ए देख, हे घर बिगड़ रही। ए भाई, बहिनी, का बतियावत हऊ तू? हाँ, बड़े ठौके उ गोबर उठावत ह, तू बड़े ठौके बैठ के बतियावत हउआ। हैं? अरे, दरिया फूटा हुआ था, झैदरिया। आज तोहे कोनो काम नहीं बाटे? अरे, जाए तू आइल हो हमार। ये घरे में इधर उधर शरीर बचावा कि हमार घर उजारे आई। ए माई, ई सिमवा का करे हमरे घर आए अरे बहिनी, गोबर अरे, कुछ आग लगावत होइया, घर जारत होइया। कैसे अरे, ई आग लगौनी है। अरे, हम सोचे दुलहिन बोलाई तो गोबर उठाओ। अरे, तो और सबके लगे बैठू, खाली दुलहिन के लगे बैठल हुआ। ये ना फोन कैला है। रुका, हम बोलावत है, खुदे हम जात है, भेजत है। लौड़ा से करे, वही से कहत है ना कि हमार मेहर बहुत निक का निक का हइया, ई का हम आइल है, तोरे भौजाई के बिगाड़े का। बताओ त जदवा कि हमार मेहर चुगलखोर है। अच्छा, तू चुगलखोरी करके आके खूंटा पूजे ला का करे में? ससुरे तो ठिकाना हम भेजत हिया जदवा के। हाँ, जौने के मेहरारू है ना, वो बहुत हरामी हो, जदवो इहो हरामी हो। अच्छा, तू ही शरीफ बात करे ना, तब बंद गाड़ी हड्डी ना लगा। आग लगा तो आवे तोड़ के ले जा कुछ। अरे हाँ, कुछ भाई, कुछ बा ना करी ना। ऐसे चार घरे आग लगाए रहन, जानत अरे बाप रे। इतना झिनझिनावल जानू, तब हे माई, हे माई, कुछ कहे। माई रे, हम सोचे कि एक्खे अपने घरे में बा, साफ सुथरा बा, अच्छे से हो। हाँ? अब यह गोबर, कहिया कि इतनी चिक्कन मुक्कन गोबर उठावत क्यों? और काली से ना उठाई। अपन अब ए नहीं, आज आग लगाई है, तो आग लगाउनु हो। रुका, हम तोरे आदमी एक भेजत है, इनका हम जात है। हमारा दुनिया जाने ला कैसे नहीं? ना, जाना ला कुछ की तो भाई, हमन के दू ठो रोटी बना के दे देना। जरूरत ना लेके बैठे बा, तोहरा ठेकान नहीं रहेला। देखा तो दुलहिन हम का कहलिए? तोहरा और ठेकान नहीं रहेला, बस ये बड़े दुलहिन लगे बैठे के रहेला। छोटकी, पहले ही बता, ई का कहत रही? हाँ, कुछ तब हमें बताई। हाँ? तू आग लगावा बटे। अम्मा, सबकर इज्जत, इज्जत होत। अरे इज्जत होत का, तोहरा लगे बैठे के रहला, और सबके लगे जाए के बैठल होती। आय? सबके लगे तू गोबर उठावत हऊ, बर्तन माजत हऊ, एकरा मतलब हम चढ़ाए बढ़ाए जाइए तो उन मजबूर। अरे, आय? ये अपने घरे जाए के आग लगावत है ना यार। का कहत हन? आज तोहार जान मारब धई। अरे, जा, जा, लेके भाग, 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 कुछ नहीं, हम कुछ ना करे, बस पूरा गाँव भर तू बेइज्जती कराई के धई देत हऊ हमार। सबका झगड़ा लगावत हऊ, तोहरे कहा, अरे, पूरा गाँव हम पीट हो जात है। दोनों मेहरारू अरे, ई बधारा बुढ़िया तर रंडी, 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 हम मार बोकर मार। फकसी जा, बुढ़िया नहीं। बहुत भोग भी तो कीड़ा पानी, कीड़ा पानी, अरे, अरे, रहे दे, रहे दे, हम खुदे मारब। रहे दे, नहीं, हम मारब खुदे। इनके खातिर हम पूरा गाँव बेइज्जती हमरे घरे आइ के आग लगावत है हमरे घरे में। कितना बढ़िया हमार घर दुआर चलत है, ले आइ के आग लगावत है पतोहू से हमरे। हैं? एने और कतो सबको तो बिगाड़े दिन ना ठेकान हउआ करतब बैठल आई के हुक लगी। ऐसा ना करतब। भाई भौजाई का भोग ना करते। अरे ये करतब पसले होइए ना, इहू आग पसले। अब हमारा पतोहू के बिगाड़ा दबाइन जानू। जब से हम आए ना तब से सिमवा के रचियात रहलो, ये कब चली कब आग लगाई, इहू के घर बराई, अब एक कम बरल हमार घर। अब त अइसन बरि गयल बा कि कौनो जनम तक बुतावे लाए नाही बा। अब ये जनम तक का कही? आज के बाद के मेहरारू आवे तो बैठा जिन करा, सीधा कहला का कि जा मम्मी के लगे और सबके लगे। पानी रहे, हम कह लेबे, जानू कि नहीं? ना, पहले हम कुछ कहत कहाँ रहे, उनसे चाहे चुगलाई, वो नहीं ना, ये नहीं है झगड़ा हुआ, जन बिगाड़त। हाँ, ये नहीं है, ये ना के पूछला, जौने दुआरे डाली सब गिर दुरा, एक खटिया के मनई दू खटिया कर देती। हाँ, जानू उनके मेहरारू में से में आग लगा देती। अच्छा होगा तब बीजा से बाजल का हो। हाँ। हाँ। आज के बाद इनकर बात सुनू जी। एक नंबर गोबर ना उठाइबू, बर्तन ना मजबू, खाना ना बनाइबू, तो का करबू? एन बतावा, ऐसन बाइन हो। हाँ। चारू का अकेला, अब जब हम एतना ले गइया, उन हो के पहले रात बड़ी छपोरत रहा, बड़ी बहुत बिगड़ले। इतना पानी ऐसा आग लगावल इनकी, हमारे घरे ना आग लगा के रहे, वो चल, अच्छा दुल्हन के कहता, चला, रहे तो गोबर, रहे तो हम आवत हम उठाई ला, चला। कहा है? कहा, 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 तब कहा थे, "अरे बहनी, तोहार नंदिया आई, बैठ के खात।" नंदिया ना धसक गई। एन के भतारे कमाई खाता नंदिया। भैया के जीते भौजी राड़, भाई हम जियत हई, तो से नंदिया का हौदा निहारे लगली। अब कहा थे, "तोहार बुढ़िया बड़ी अथा झगड़ा हुआ है।" झगड़ा हम देखले होई तो खपसी दे चलता वैसे। अनकर कुल बोलिया हेरवाए देले होई। ऐसे खपसी, ऐसे। हाँ? हाँ, उनकर बोलिए भीतर आई गए होते। एक दांत पाई के चुरकी घुमाई ते धई के ऐसे, ऐसे घुमाई। जाए, हम वो अपने घर की तैयारी करब, जब अरे, ए दीदी, सुना, पहले हम तो कुछ तो हम अब ना जानू कि ना, ऐसे अच्छा हम अपने घरे में नमक ये दीदी, हम तो ना कुछ हाँ, भाई, ओकर बाप जिंदा है, कमाई खियावे बदे। धसक होई गेले ना सबके। भौजाई के नाही धसक भाई। तो कुछ कहे है? एना धसक, काहे दे दे आग लगावनी? घरे, घरे आग ना लगावे तो ओकर पचबे नहीं करे रोटी। ओकर आदत होइ गई है आग लगावे। चला बहिनी, चला तो कुछ कराए ले, देखा तो। ए अम्मा, हम कहे कि हमार दीदी ऐसा ना बन, तो हाँ कहा ना, तार बुढ़िया का अगला पहले सबका चना मटर बहुत उपारा है। हाँ, ओनहु को उपारत रहे बहिनी। हाँ। ओन बच्चा लान ओनहु को उपार दे, उपार देले होई त घर का, गाँव का झगड़ा खत्म होइ गेल होते। ऐसा कहता लेकिन उपारे ना आए, कहे रहे दे। हाँ? मार कुल हमें आइके चढ़ा दो। हमें का मालूम कि यह झगड़ा हूँ है ना, का जान के लगे हम गइला ना होई। हाँ? चला, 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 गोबर जी खबर रहे दा। ना कहत हैं कि तहार भतार कमात है दिल्ली बम्बई, तहार जेठाऊ खात हन, तहार बूढ़ा खात हन, तहार खइहे ना। खात हन, या कुल मार बकत है। ऐसे अपने न करे हो घरवा, कुल अलगे अलगे खात हैं देवरान जेठान कुल। उहे सोचत हो हमरा घरे तनी चलत बा, हमरा घरे आग लगाई के मजा देखे। चला, आवा, अब रात को बैठावे के, नहीं तो औरो कौनो देखी है आग लगाई है। नहीं, हमका कम से कम कह ले, सही बात है, देखा केहू के बहकावा में नहीं आवे, नहीं तब ले हम अगर पढ़ल लिखल न रहले, भले अनपढ़ा है, काहे से लेकिन त कुछ उनकर सीखे त ना ना। हम तो यह जानी लग बा केहू के बाती में नहीं आओ, जब अपने काने सुने, अपने आँखी देखत तब कौनो काम करे, नहीं तो इसे कौनो काम करे न। भले हम 10-12 तक पढ़ले, काहे से लेकिन त हमरे बड़ा ज्ञान है। हमार सास ससुर इतना, हमार एक जेठाउत बान, भाई के ना मानत बान, ननद आइल बा बेचारी इतने अच्छे से है। अब बुढ़िया का, बूढ़ा हमार इतनी सुंदर है, एना अइली ना कागज तवत आग लगावे, हम जाने के इतनी झगड़ा हुआ, इनके लगे हम बैठला ना होई। बस अपने बेइज्जत भइलो है ना, हम बेइज्जत कर देंगे।